फूफा जी! क्या हो? फूफा जी! कहाँ हो? मजनू लाल! अरे इधर है फूफा जी, इधर है। हाल कहो भैया, हाल कहो। कहाँ गए, नहीं ढूंढा आपको मैंने? पूरे गांव में जाकर के चक्कर लगाया कि फूफा जी कहाँ हैं। तुका बैठा ना दीन हुए तोहार बुआ। हाँ, वे कहिन जाओ, नहीं उनका लुक के लिए है मुड़कटवा। आपको कोई तकलीफ तो नहीं हुई? कोई परेशानी हो तो हमको बता दीजिए। अरे हमका कुछ नाहीं भा है भैया, किसी प्रकार की उनकी वजह से अगर तकलीफ मिली है आपको तो मैं मुड़कटवा को छोड़ूंगा नहीं फूफा जी। ना कम तू घबरान हो और तोहार बुआ घबरान ही, और वह घबराए तुका दौड़वा दीन, तू दौड़त हो, चक्कर काटो गाँव भर में, कोनो काम तो रहा नहीं। आऊ पूरे गांव में चक्कर काटा हमने और चिल्ला चिल्ला कर आपको आवाज लगाई, लेकिन आप नहीं मिले फूफा जी। तुका घरे रहा चाहिए नहीं, नहीं। और फूफा जी, मैं सच कहता हूँ, मुड़कटवा को गांव में नहीं रहने दूंगा। कुछ नहीं कर पाएगा मुड़कटवा, ना तो हमारा, ना तो गांव में किसी का। एक काम करो मजनू लाल, हमार बात सुन लियो, उनके पीछे परे न जाओ। मैं सच कहता हूँ, अगर किसी को चोट पहुंचाई मुड़कटवा ने, तो उसको गांव छोड़ने पर मजबूर कर दूंगा मैं। हमार बात सुन लियो मजनू लाल, तू ई फिल्मी अंदाज उनके सामने ना पेश किहो। हाँ, नहीं वे गाँव के अंदाज पेश करे लगिहैं, तो भाग ठड़िहौ, एका जाने रहो। अगर मैं अपने आप पर आऊंगा, यकीन मानो, मुड़कटवा को गांव से जाना होगा। उसे भगा कर ही दम लूंगा मैं। उसको गांव छोड़ना पड़ेगा, वो गांव छोड़कर जरूर जाएगा। ये मजनू लाल आपसे वादा करता है। फर्जी उनसे बाझे ना जाओ, ये वो हमका कुछ नहीं कहिन। हम देखो तोरे सामने ठीक ठाक सलामत ठाड़ हन, हाँ, ठीक ठाक हन। तो चलो घरे। उसको गांव छोड़ने पर, उसको गांव से जाने पर, उसको गांव से निकल जाने पर मजबूर कर दूंगा मैं, ये मैं आपसे वादा करता हूँ। उनके साथे उनके सब भाई लोग रहत हैं, उनके भयवाद रहत हैं, ठीक है? और कौनो अस नाहीं है जे खाली हाथ हुए। ये तोहरे में रहूँ, फिल्मी अंदाज नाहीं करत हैं। ये आपको फिल्मी अंदाज लगता होगा फूफा जी, लेकिन ये फिल्मी अंदाज नहीं है, ये मेरी चेतावनी है मुड़कटवा के लिए। मैं उसे छोड़ूंगा नहीं। पूरा गांव दहशत में है बच्चा। आपन देसी अंदाज लिहे हुए मनई मनई जियब दूभर किहा है। एक काम करिए आप, मेरी बात मानिए, आप घर चलिए। हाँ चलो, हम कहते चलो। उधर से नहीं, इधर से चलिए, आइए मेरे साथ। या पहाड़ चलो मनो, या पहाड़ चलो, चलो यही चली थे, चलो, हाँ चलो। दिवाली मैं अब सी जलाई के दिया, मोरे बारे पिया शहर का चला गे। दिवाली मैं अब सी जलाई के दिया, मोरे बारे पिया शहर का चला गे। अभी तू घबराना हो, अभी घबराना हो, तोहार घबराहट खत्म नहीं भई। क्या हो? हम जब जब बैठ के गौनई गावे मन करी थे, तैसे तुका देखी थे, भसम हो जाई थे। बड़ा झूठ बोले हो रे। हाँ, कहो मुड़कटवा के भतीज का बांध लिए ना, तोहार मुँह। तुका अभी झूठ लागत है, तुका झूठ लागत है कि मुड़कटवा के भतीज का नहीं बांधे हैं मुसैला में? वाह रे दादा, तू तो कोनो बात के तो विश्वास किन करो हमार। अगर बात झूठ ठहर गए, तो एका जान लियो, ए, या देख लियो। नहीं विश्वास तो तुम जाते हैं। अगर तोहार बात झूठ निकल गया चाहत रामपुर, तो एका जान लियो, या देख लियो। हाँ, तुका यही ठिकवाई बच्चा। हाँ, मार सोटा, मार सोटा, उकेल ले अब तुका। तो चलो देख लियो, चलो यही लाके उठो, हाँ, हमरे साथे चलो देख आओ। तो यही बात पर चलो दिखाओ। हाँ, चलो यही बात पर दिखाए ना दियो। अब अगर झूठ ठहरा तो जानो का होई। चलो, यही लागे चलो। हाँ, चली साहब, चलो। आओ, चलो उठो, उठो तो। हाँ, आओ दिखाई, आओ। बहुत आराम से चलो, दौड़ दौड़ चलो ना। आज हम देखी। हाँ, चलो दिखाओ। आओ दिखाई, आओ देखो भाई। हाँ, आओ देखो, ये ताला खोली थे, आओ देखो। ये इनका बंद किया है ना, और का? लेकिन एक बात सुनो, एक बात सुन लियो पहले। ये बताओ कि दादा तू कौने मेर इनका पकड़े हो? कौन मेर पकड़ लियो रे? जा तो का कियन, ये अपने चाचा इनके कुछ कही ना कि जाओ घर से ले आओ। ये आवत रहे रास्ता में, वो रास्ता में इनके मुँहा साध के और यही पैरवा कहीं लेके आए। अच्छा, यही कहीं लाया रहा? हाँ, पटके उड़ाई, उठा उठा यहीं पर। अकेले नहीं परेशान होते हैं, शिवम का बुलाए, पहले जान तो का कियन, ये वहाँ बाद में बंद किए ने। पहले उठाए उठाए पैरवा पटका गा है। आ शिवम बुआ, जल्दी आ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। आ, खूब गड़ाम गड़ाम पटका गा। मुड़कटवा चाचा। अब खूब चिल्ला, ओ मुड़कटवा चाचा, ओ मुड़कटवा चाचा, खूब चिल्लाए। उधर मार दिया। चार पांच थोपड़ा मारा गा यार। मजा। अच्छा, मरबो किया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत नीक काम कैलियो हो। हमरे विश्वास नाहीं पड़ता है जात रामपूत, बहुत नीक किया हुआ है। ए, अब वो आत्मसमर्पण कर दिया है। हाँ, अब वो झुकी है। हल दिखाई, खूब मारा गा यार, गराम गराम का। नहीं, नहीं देखी। हाँ तो हो, वाह, बहुत बढ़िया कियो, बहुत बढ़िया कियो। हाँ, हाँ, वही आए, वही आए, मुड़कटवा भतीजवा है। देख लो, इधर पड़ा है। हाँ। का हाल है? पायो? हाँ। देख, उठा उठा पटकिस। बहुत सही है भाई, इनका और मारा जाए। हाँ, इनका उठा उठा बहिरवा बहिरवा पटका जाए। हाँ, इनका आज पटका जाए, इनके चाचा। अब देखी तो इनके चाचा का कइले हैं। तोहार चाचा पूरे गाँव डेरवावत रहे। हाँ, तोहार चाचा। अब तू परे रहो ये। हाँ। बोलो। ए, मतलब भरत पाई गयो है, तोहार चाचा पइहैं। ये का जान लियो, और जो और तोरे चाचा लोगन के भाई लोग हैं, वो सब पइहैं। अब डराओ ना, बढ़िया जाओ, हाँ, घरे अपने बढ़िया भाई मस्ती से रहो। ए शिवम, तू बहुत नीक काम कियो है। हाँ, हाँ, तारीफ करे वाला काम कियो है। अकेले बस के नहीं राज इनकन के, तू लाग गयो भाई, ठीक कियो। हाँ, इनका देखे रहो, पकड़े रहो। हाँ, ए, चाय पानी खाए पिए के इनका पूछा करो टाइम टाइम पर। क्यों तू इनका देखे रहो, हाँ? हाँ, बहिरे से ताला बंद करे दी थे। चाबी हम अपने लेके रखे रही था, चिंता ना करो। अब हमरे विश्वास पर आ, यह का जान लियो। हाँ, अब होइगा विश्वास हमरे। ताला बंद कर दियो। देखियो दादा। हाँ, बंद करो। चली था हम। चले कनौलाल। वाह, मजा कर दियो।